मखनचुआ रे। हम? आज तोर मामा अइहैं, जाए न देहे, खाना दे देहे, पानी दे देहे, पी खाए लेइहैं, कह देहे आज रहा, संझक अम्मा अइहैं तो सबेरे जाया भियान। ठीक बा। आ काहे जिलेबी के तरसेल गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जिलेबी के तरसेल गोरकी, बड़ा मजा है। या, मोरे मामो आइ गे, मम्मी अभी जाती नहीं। चला, आइ गे मामा। नमस्ते मामा। मामा, आओ बैठा। मामा, तू बैठा, हम आवत ही, हाँ? मामा हमरे 2 साल दुबई में रहिन, कमाए क अउबो किहिन, कुछ लइके अउबो ना किहिन। देखा मामा, 2 साल आप दुबई रहिन, हम आपसे अक्को दाएँ कहेन मिठाई काहे ना लेके आया? हम जानत ही मामा के ऊपर हमरे बहुत खर्चा बा। ला फिर बहने जा खाए का मिठाई। अरे नहीं मामा। अरे ले। नहीं मामा, बहुत खर्चा बा, रखे रहे आप। चल। अरे मामा दिए, मजाक कर रहे हम तो। अरे रहे दे बहन। अरे मामा दे दिए। अरे रहे दे। अरे मामा दिए, मजाक कर रहे हम तो। मामा, अम्मा एक ठी बात कह के गए रही, कहिन तोहरे जौन है मामा अइहैं, उनसे कह देहा कि लकड़िया जौन है चिरवाए लिहा उनसे, काहे कि ना फिर पैसा लागे, आदमी लगवावे के पड़े। अरे कौनो बात ना, ना भाई, हम चीर दियो। ठीक बाटे, तो फिर आ चला मामा। से कमाई है राजा, टाइम से खाई है राजा, बतिया धनिया के। लकड़िया मामा। ये बाबा ने 5 मिनट में चीर रख देती। बाली, हल्ला करे कनवा के बाली, हम बोला कहिया ले झगड़ा के टाली। अरे मामा, एक चीज तो हम भुलाइ गएन। इतना देर आए होइ गए तुमका, हम पनियो ना पूछन। रुक जा, पनिया लेके हम आवत हैं। अरे रहे दे भाई, ना कोनो बात नहीं ना। काहे पनिया न पिए? नहीं। तो चला खनवा खा लीन जाए मामा। हाँ, भूख तो लाग बा, चला खाई ली जाए। चला चली। चल। चल। अइया, ए अइया। का हुआ रे, हमेशा अइया अइया बलावत रहत है? दे दे, हम मामा खनवा खाए ली। अरे खनवा तो बिलरिया जुठार देहे बा रे। अरे मामा, खनवा तो बिलरिया जुठार दिहिस। चला सझवा खनवा बने तो फिर खावा जाए, तब तक ले अम्मा एक काम और बताए गए रही, चला कइ लिए जाए। चला कइ दी बहने। धीरे धीरे। अरे मामा, एक काम और रहा, चला कइ लीन जात। जब से आए खाना न पानी, काम पे काम बताया जाता, हम जाते अपने घरे। नहीं मामा। अरे नहीं, जा ना, अम्मा कहीं मामा की रोके रहे। जा। यह कारण है तो छोटका मामा तोरे हियाँ ना आए।